घर दुआर हमार ऐसे पड़ल है, बतावा। ए बाऊ, हाँ बाऊ। जी, हाँ। छोटकी कहाँ गई? अरे, होइहैं कहीं। होइहैं कहीं? सुबह से लेके बतावा, इतना बेला होइ गइल, धीरे धीरे 10 बज गए। हाँ? हाँ। धीरे धीरे 10 बज गए। हाँ। और का बोल जाला कि उनके एको बार बोलौला ना, सज धज के निकरल हिन घरे से, एको काम धंधा करत हिन? अरे, अब का बताई जाए कुछ। हमरी के दइया दूनो परानी बड़ा चड़ास लगावाला कि तै का करत ही, तै का करत ही, ओनहु के तो बोलाए के कराए लेवल करा ने। अरे भाई, सुनती ना तो का करी? उ बहिर हइन, उ काहे सुनियन, जेतना हम्मे तो न लोगन सुनाए ना वाला। खेतवा में गए लाला है, देखे भी ना गेहुआ हुआ। हाँ, गल त रहे, कुछ ना रहल। कुछ ना रहा, मालूम तो गेहुआ उड़ि गल, कुछ ना रहा है खेतवा में। बतावा, ई दिन भर अलंग तोड़िहैं सुत के। अबहिन करे लायक हउवन, जाए चाहे खेते कियारी में करे के चाही। दिन भर कर कर जीव नकुआ जात हवा, जात ही बोलाए के लियाई। जा, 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 बोला लियो। हमरी के नइया कहवा, जा, जा, बोलाए लियावा। दरवाजा उरवाजा लगा देती, कुकुर सुकुर न जाए, यहीं देखल करया। ठीक बा। हाँ, ठीक है, देखी काकी ओरी है। बुढ़वा से जीव नकुआ जाता। चाची, ए चाची। के है? कहाँ गइलू हो? का भौजाई? का हो, तोहर माई कहाँ गई? माई तो जौन हुआ गा हो, कोनो काम से, का भा? अरे, हमें दूध चाहत रहल है। दूध चाहत रहा? हाँ, हाँ, दूध चाहत रहल है। दूध केथा के लेबू? अरे, भैंसी के दूध और केथा के? अच्छा, हमरे के यहाँ पड़वा हो, पड़वा के दूध चाहत, बतावा। पड़वा दूध देत का हो? हाँ। तब वो तो जवन दूध देत है ना, वो एकदम टिके जाए। भैंस रहा, चाहे दुई गोड़वा भैंस रहा, चाहे चार गोड़वा भैंस रहा, कुल टिक जात है। अच्छा। अगर तुम टिके खोज बताओ, हमार पड़वा खाली है इस समय। का बउआत बोलत है? हैं? का बताई? तोहार माई कहाँ गई ना, बुलावा दूध देई, जान है कि नाहीं? अब है हमार जेठान आई जाइए ना, तो खड़िए खड़ी बिस्तरा गोल कर देंगे तोहरा और हमरा। का तुम्हें लेत है का, जेठान तोहार खड़ी कर देंगे? अरे, तू जनता ना है, तू देखले ना आया का? अरे, वो बहुत बज्जात है ये है। हाँ। सही बताई तो, जब देखा तब कच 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 करे रहत ही। हाँ। ले तू ना का हो ना, उनकर आदमिया ना लेत का हो ना सही से। अब पता नहीं लेत हन कि ना लेत हन, लेकिन हम तो अगर मौका मिल जाई ना तो हम जरूर ले लेब उनके। लेकिन एक चीज बा भौजाई, जब तू इतनी सीधी साधी हो, लेकिन उनकर भाई नेचर हमें एकदम ना जमत। भगवान सामने तोहसे बताई, तोहार किरिया खाए बतावत ही ने। हाँ? एक दिना हुई तोहरे दुआरा गोली खेलत रहे हैं। हाँ। देखिन भैया गोली ओली उठा के फेंक दिन, कहत ही यहाँ हमरे दुआरे गोली गोली जिन खेला और हमरे दुआरे दिखाया जिन। ठीक कहत रहन, हम सही है। वह देखे ना, हम कहे, "ऐसन मेहरारू भगवान करे जो ना सबके दे, मतलब सब केहू के न दे।" हाँ, केहू के न दे, और जौन जौन हमार कसमिया खाए है ना, अब हम मर जाबे ना तो हमार मर जाबू, लाने से मर जाबू, हमार हो का? हमार मेहरारू थोड़ी ना, दूसरे के मेहरारू हो, जेकर होबू तेकर होबू, हमार थोड़ी ना हो। हाँ, तो ऐसा ना बोलल जाला केहू के, जैसे तू बोलत हुआ, ठीक है? करे। अरे का दीदी? का बोल? कौन माई? है, माई? हाँ। माइया के जरूरत सबके लगत, हमार जरूरत ना हो। माई के लगे का हो गया ऐसन जो माइया के सब हेरत बा? ते कब के निकल ली रे? हम कब के निकला लीला? ते घरे घरे मांगब ना छोड़बी? हैं? दूध लेवे आलीला, मांगे आलीला का? अरे तुहू गजब हो भौजी, कितनी बड़ी जो नोजल हो वही बस गार लेवे चाहत रहा, तुहू आए हो यहाँ। तुम्हारा मुँह पे सही हो जाए फट दे। जब मतारी न रहल करे तो अब जिन कहीं एक नंबर बदमाश है, समझ में आया कि ना? हाँ, ई तो है बज्जात कहा था। का कहला? नहीं, हम कहे भौजी जौन हो ना, गाँव में जौन हो, बहुत अच्छी हैं तोहार जौन हो। हमार पड़ोसी का, एकदम। मारा जौन झापा, हमार पड़ोसी का। ऐसन हो सकत भौजी, हम तोहार बुराई बतियाई? नहीं, तो बहुत अच्छा है। चलाक है हो। चलाक है जौन हो बे। अब तुहू जौन हो सामने बतावत हो। ये बता, हाँ। 10 बज गया तब से दूध आने आ रही थे, 14 रात को गोदा पकाई थे। अरे पप्पा, पप्पा का पकावत हो भौजी? दिन हो कि रात हुआ हो, तोरो दिनौनी भले रतौनी। दिन रात कितना गयल बेला। हाँ, तो बेला गयल है, तो हम दूध लेवे चली आए हैं, सज धज के आइलू है यहाँ पर पंचायत रोज चोदेलू तू। हे हो जी। का? तू करत रामलीला, हम करी करत ढीला। का? कहत है जौन दुधवा चाहे तुहके? नाही, हमार लड़का नहीं तो फ्री में देवा करब। हमें? हाँ। हाँ, चलो, जरूर पड़े तो आइब हम। हाँ, जब तोहे चाहे ना, तब आओ, ले जाओ। अते बर्तन रखल है, बाऊ के हम कहली, बाऊ घर देखल कर, बर्तन उर्तन ना मजे री। बर्तन माजे खा? हाँ, बर्तन माजे खा गए, लड़कन गए स्कूले। हाँ। हाँ। चलो। तोरे लड़कवा भुखायल होए, तोर शरम लगत ही हुए। हम चली आए हैं, जौन दूध लेवे, अब का जाना थिला काकी ना है। लड़का कहाँ घूमत, केकर दुआरे है, केकर दुआरे बिना खैले ना आए कि तू का करत रहलू घर, तू ना रहलू का? हम पियाई का रहे हो के? हाँ, पिया दे तू, और तो जौन थोड़ा बचा, वो पिया देवा करा। कब? कब? हाँ? चल घरे चल, अब ई रहल करे ना तो एकदम जीने वाल कर, चल। चला। अच्छी बात। तो मुँह फोड़ देता है। लेकिन यही बात गाँव, लेकिन एक चीज बा, मोटकी भौजी के ना डकटीन देखाए लायक है, और पतिलकी के तो एकदम जौन खतम होइ गया सरवा। पता न भैया सही से लेते कि ना क्या। चली जौन हो। हाँ, ये देख बर्तन रखल है, माज ले, लोटा दे, हमें लेके जाई हम भीतर। अरे हमरी माई, इतना बर्तन निकाल के धरे हऊ? अरे हमरी माई, बुढ़ऊ खइने, बूढ़ा तो नैहरे हैं, ठीक है, और बेटवा चट बिटिया हमार खइने है, का होई? हमार आदमी खाए पता न कतो गयल होइहैं। तू का करत रहू घरवा रह के? हम पलंग तोड़त रहली है, बटोरत रहली है। अब बाऊ काली देखल करा, बैठल हउवन। हाँ, बाऊ तो बस दिन भर बैठले तो रहत हन, उनके तो खुद ही कौनो काम धंधा ना है। जाए कमाए के तोरे काजर टिकुली के लिए लियावे के, हैं? इहे तू ज्यादा देखलू, जानू? का देखी तब तोर? हाँ, का देखी? हमहू गए रहे दूध लेवे, अगर तू झाड़ू लगावत रहलू ना, तो हमहू बड़ा तू दूध लेवे जालू बहिनी ने, कि तू बैठली रहलू दूध लेवे? हाँ? हम तोके तीन दैया देख भले, जब ओकर बेटवा काकी के रहिहन, तब ते काहे पहुँचेली हमेशा? तो तू का करे मुँह उठाए के पहुँच जालू? तोहसे बर्दाश्त ना होला? हम गा लाली माई बोलावे कि माई चला घरे आवा तू। हाँ, अच्छा, आज से हम तोहार माई हो जावे। हाँ। हाँ, मैया कहू। हाँ, नानी माई कुल कहब। आ ई बतावा, देखा, हमरे बिटिया कपड़ा यहीं रखले रह गल। हाँ, राती से ओसात है। त हम का करी, तोहर बिटिया कपड़ा रह गल त? तू का कर, सुतल त रहलू दिन भर। सुतल रही ना? हाँ। अरे, हमरी माई गइली गोरू चौवन के घास कोयर कइ के बरदवानी में हम साफ के खगले मुतले कुर्राने हम सुतल रहली रे। सुबेरे से ना बूढ़ा करके गए लाल होइहैं, जानू। बूढ़ा सबेरे उठनी है ना, अपन लुगरी उगरी लेहनी चल गईनी। हाँ, तू गइलू कइ के अइलू है ना? हम कइली है। हाँ। खाली बनाए के तबे के ते टिप टाप कइ के ते निकरली दूध आने। तब से पता न केतना बल्टा वाला आ गइल होते न अगर फोन तो से तो कमाई टिप टाप कइले अइला। जानू, तोरे नियन नाई हियाँ लगइले, हुआँ लगइले अइला। हाँ। हाँ। ई देखा, जेकरे बात, ना कहे, जेकरे 72 छेद उहो हंसाला। अरे बा, ऐसा ना है, तोरे बोला ही ना आवत है। हाँ। बर्तनवा चल माज, ओकर बाद हम जाई माज। अरे हमरे माई, एतना बर्तन निकाल के धरे हन, हम ना माजब, मजबी तै। का काली रेरी तो मारती रहे? नहीं दीदी, हम ना रेरी मर लिया। माज हो? माज, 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 माज। आ तू का ये मुँह देखावे बैठत हो तम? अरे अब ऐसे डाल दे। अब उठा के फेंक दे, माज रे, माज, माज, माज। माजा बर्तनवा ए ननद तोहर। ई फिर कहाँ से? का तोहार काम ह? तो आई देख के आएन है, जानू? के के देख के अइला है? अच्छा, ये बतावा, तू बूढ़ा होइ गई, उनका जन उनने बर्तन मजावा, तू ना माज सकतू? हाँ? तू का अइला है? हाँ? तू का कबाब में हड्डी बने अइला है? आया जो ना भैया से जो ना चलिए कि ना कमवा पे? भैया कत्तो हइयन केहू मड़ई उड़ई में, आज सबेरवा गल लाने हैं ठीका पे। ठीका पे गए हैं? मारे नोरन कि ना? का मरियन, उनके हुमुद देब हम, ऊ मरियन? अरे तू मजा आई गया, जानू। बर्तन माजत हऊ जो रहे, ये ना माज सकत है। तू ही जब देखी तब यही करत रहत हिन बेचारा, तू कुछ करा तू काम हम? तू तो ठीक कहत है। तू तो जौन हो, था बूढ़ा माई भई गया हो। हाँ? हम माई बनी चाहे उनका सास बन, तोसे का मतलब है? तुम्हें कोनो काम ना है का? बकवास है, ले लेक्चर करे। पहिले कहे जौन बड़की माई के कि देख जौन जोगियापुर जौन शादी जिन कर भैया के, जोगियापुर ये जितना है, कुल एकदम जो उठा है जौन। हम तो मना ले संझा बेर माई तोहरा जोगिया पुरहिया तोरी जिंदगी में आवे। हाँ? हाँ, वैसे आवे। खबरदार अगर जोगियापुर के नाम लेला, हाँ। जाना, जोगियापुर के नाम कतई ले आ जिन। जोगियापुर के झगड़ाऊ होती। हैं? सही कहला, झगड़ाऊ होबे करे नी, एक नंबर। तो हाँ, झगड़ाऊ, और के हो? ए, हम झगड़ाऊ गए हो, और का? ते बर्तन माजे, ते बर्तन माजे, ओके का लखत ही? छोट बहिन हगो, ओके जब देखा तब हाँ, तू खड़ी होइगा हो, खड़ी होइके जाना कि बतियावा और हम माजी बर्तन। अरे, का थे जो ना भौजी, भैया कहाँ है? भैया तोहार यार गलाने आज मुँह अथुआ पे। कहाँ? अपने आप ही अथुआ पे गलाने हैं। स्टाफ कहाँ है, हम जाती ओपे स्टाफ पे। स्टाफ ना गयो, ये गयो, ये मार के एक बोतल आओ। हाँ, उहे आदत है, का करी आदमी है, देवर सेवर भेजते हैं, पैसा कौड़ी, अब धीरे धीरे उनकर जांगर ना चलत है। जब देखा था हमेशा जाना कि इधर उधर नजरिया मारत रहा था। काम नहीं, बच्ची आई जाए, अब दिखाते नहीं है, जना चली देखी। बुलुल बुलुल जवन मारा जवन हुचा, तोहार दिमाग सही हो जाई। बर्तन माज के आओ, चला, चला, देखिए घर ढेर मारा जिन, जानू ना। का काम है, छोटा पहले हाँ, जा, जा, ले, जा लेके मत। देखा, देखा, गइन लेके और हमके पकड़ा देनी है इतना झउआ भरे के बर्तन माजे और माजे धोए के लियावा। न धोआ बर्तन, बर्तन जा अपन मजिया और धोइहैं। बक, गइन लेके हुल गइन भतारे। अब जात ला, हम बतावत ला। देखा तब तू चरचराते रहा तू छोटकी के, हाँ? कैसन दन से हमरी ओरी बतियावत है, दन से ओकरी ओरी बतियावत है तू? अरे मया लगत, देखा तू जौन है, एक तो पतील के हईन जौन है। का बड़का बाबू? हाँ भैया। ये हो तोरे राज में? हाँ? अरे का बताई तो भैया। कहत रहे जोगियापुर जिन बियाह करा, तू झूठे बियाह कर। अरे अब का करबा, किस्मतिया कहाँ जाई? उहे सही कहा, तो तू लिया दे एक जौन पहलवान, एक लिया दे जौन खिरखिटाई है। अच्छा, तू हमरे तब खिरखिटाई और पहलवान तो मत कह्या, मतलब ओके कह लिया, लेकिन हमें तो कुछ कह्या मत। जब देखा तब दंगल लगा लड़ तू जौन घर ही दंगल बन गया हो। हाँ? हाँ, तो लड़ी तो हम लड़ी, तोरे का पिरात है? इन्हें हम कहे रहे, देखा जौन दोनों बहिन है, अपने में करिहे रोज झगड़ा और परेशान हो जाबा। तू आयल है, का करे, ऊ करबा कि तू हमरे घर में लुक्की लगाई बाई के? हैं? अरे तोहार बहिनिये न हो, छोट बहिन हो, का लगा हरदम झगड़ा करे? काहे ना करी? हैं? काहे ना करी? ला, ये बड़का वो झेला, का करबा? बहिन अपनी जगह है, देवरान जेठान है। भैया हन कि ना हन? आए। हाँ, भैया? हाँ। हन? हाँ। का राजू, तू हरदम पेलियाने रहा था घरे में? एक थरिया घोट लेने है, घोट के तो गयल, कहाँ रहला सबेरे से? अच्छा, खाए नहीं तो कैसे जी रे? हाँ, बतिया से बहुत, हाँ? 10 बजे तो खिया, खिया के नहु पहलवान कह दू, हाँ? तू काहे मोटैया जात है सबके भाई? मोटैया जात है। अरे, एके जलन हो सारे के। खात केतना सारे के नान, नान भर खाई जात है। अच्छा, कलिया कह रहा मैं, हाँ? कमवा चले बिदा, का भा कमवा? कमवा चले बिदा कह रहे, जब अइबे इतना दोपहरिया में तो कमवा चलबे अब। अच्छा, ये बतावा, अकेले अकेले पियत है, एको दिन पियाया? हाँ? का पियत है रे? अरे थुआ, शीशिया लियाया? कहे रहा काल की चल तैके देव जौन हुए, हाँ? अरे यार, हम दारू ना पी। छोड़ दे, हाँ? और का? कहिया भगत हो गया भाई तू, हाँ? दारू सुबेरे सुता उठा मुँह धोवत रहा है। छोड़ देन भौजी। हो जाला कभी काल के, रोज नाही। कभी काल के तुहू मारत हो अंदर भीतरे भीतरे जौनो बता। ए, हमें फालतू जिन बोला, समझला? एक आध दिन लिया बड़का बउआ के दे दे, ढाके पी के जौन उलट गया कतौ। अच्छा। हाँ। तो ही देता था लिया के। मैं कहा इसमें मंदा चलत काम धाम जौन हो गए। हाँ? काम धाम मंदा चलत हउए तोहार। पिए बिना दूसरे को भतारे के ढेर उसकावाला तू दन से। हेम अपने बउआ के चूचे। पी के बर्बाद भवन सोचत है ना, इहो पी के बर्बाद होए, जौन कमाते हैं। तो चलत है कमवा पे? हाँ? कमवा पे चलत है? बा कमवा कि ना बा कमवा? कमवा अब ना हुए। कमवा ना हो? ना। यानी कि ना लिया जाबा। अकेले, कुल अकेले जौन लेवे चाहत है, बस और कुछ ना, हाँ? दुइ दिन कराया जौन हवे, अब अकेले कह के लेवे चाहत है। नाही, तू अकेले लेवे चाहत है, हाँ? अरे ठेकेदारी तोहर। के अकेले? कहो, अबे तू यही गल चोरत हो? तो का बोले? कहो भैया, इनके समझैता ना है का? जब देखा कैंची नियर जबान चलता ही रहा था हमसे। तो आई समझा दे तू। ए बगल आवा और बकायदे समझावा इन्हें। का हो? समझावा। दोनों बहन एकदम टकटका के एकदम लड़ के मर गया, चूर हो गया। जैसे चूटो ना बाज जाते नक्के में, वैसे लड़ गया, मर गया, कट गया। बहिन के रिश्ता भैया बहुत जोगौली। अब बहिन ना, अब जेठान है इनकर हम। हाँ, तुम आई है इनकरी का। चुप रहा। जेठान हो तो अपने हद में रहा, जानो, ढेर कपारे चढ़ के तांडव जिन करा। हमहू जेठान बनाई जानी था, देवरान एला तेकर का मतलब? आय हो मैया, यही बाऊ बैठल हुआ टपर टपर बोलत ही नहीं। बात और लंबी जुबान हो बाऊ के सामने, अब जौन बाऊ का भाई लजाए लगू, कैसे से लजाए लगू तू? ए, टपर टपर कम बोले, ये हमार आदमी हमन और टपर टपर जबान कम चलावल करते। कहो बाऊ, पहले देखा, ई का करी न सुबेरे से? का करी ने? तू पहाड़ पूरा उखाड़ दो का? ढेर जिन बोला भैया, हम अब बर्तन माज के आवत ही ना। अरे अंगुरिया हमरे आदमी से नीचवा करके बतियौती कहाँ रे? कैसे अंगुरी देखा देखा हमरे आदमी तीर से? मार दो आज, बहुत टनटनान है। दूध आने जात ही, करी के बैठ के चपक के बतियावत ही, दूधवा लेवत रह जात ही। हाँ, तबे तो आज ना संतोष भर गइलू, ताक झांक करे बिदा ना। जब देखा हमेशा पाँच हाथ तोरे आँखिए भार लाला है, बगल बगल। चक्कर में गए नजारा मारे। हाँ, सही कहला, ये रहा है। बोला भैया। हाँ, हमार और है, क्या? तू आवा करा, तू देवा करब। का देबे रे हमें ते? हाँ? का? जवन मांगू तवन देबू। जवन मांगू तवन देबू। हाँ, देखा ओकरे खातिर कैसे मुंह बना बर्तनवा लेंगे। काहे ना लेके ली ते? न लेके आई, जा लेके आवा। का कहली? माजी ने लेके आवा तू। तू का करबू? लिया देबू तो का हो जाए? ते ज्यादा ना बोलत ही उल्टा सीधा। का बोलत हिला? तू बोल सकलू, हम ना बोल सकली? बस इहे खाई बनाए में तो जवन हवे के चहनी ही बा। हाँ, हाँ? सुपवा से सुपवा चलनियो बोले, जवन में 72 छेद। केकर 72 छेद है रे? तै का कइले रहली, पढ़त रहली जवनिया में? बियाह करा देली आज अपन देवर से, बहुत हन्ना सेठ जिन बड़ समझ में आयल। एहसान ना कइले हऊ, हमहू ओतना तो है ना पात पात देइले, तब खाए खाए इतना भैंस वाला हऊ। आ हमें देखा, हम कैसे पात पात, करे पात पात की बनावत है। करे पादली का रे, टाटो सन समय। तोरे ज्यादा सुनात है, हम पाते मतलब थोपिया थोपिया बना बना देइला, खा खा मोटकी मोटकी रोटी, तब जाके का तू अपना नैहरवा से लेके आवेलू का, पात पात देलू लिट्टी ते? हम ही बना के जब पी जाइला चकिया पे लेके मुड़वा पे धे के ना, अपने तो मलकिन नियर बस बैठल ना हालू ठाट लगाई के। खेतवा में तोर भतरा ना जब बाऊ जाने, हमार आदमी जाने, समझली? हाँ, तो हमरो कमाई भेजत हन, तब जाइके इतना भलो गलत काटला। उनके अरे, गर्मी ज्यादा होई है। तोर भतार भेजत हौ ने? हाँ, सही कहत है, एकर मन ढेर बढ़त है। हाँ। तू कमा, काहे तू ना कमात है? अरे ना कमात है तो कैसे चलत है? का चलत है? चार दिन ही गए, कमा ले तो नहीं जौन होइए। रात दिन बेड तोड़त है, घरे में जौन हुए कमात है। ए! ठीक कहत है, हाँ? ठीक कहत है। का चिल्लात हौ? तू निकर यहाँ से, जात है, मिल भई ले ना। काहे जइहे? काहे जइहे? तो ही लेके आओ। हमार बेड सारे चाहे हम तोड़ दे, चाहे के फाड़ दे। सही बात है। का मतलब? कहो बाबू, तू कैसन चुप है? तू काहे ना बोलत है? अरे झगड़ा जिन करा भाई, जाए दा। चल जा। अरे, ई का बोली हैं? ई बिना पेनी के लोटा जेरे ने होए, झुलुक नजारा मारथिन जाए के उहे बेटान से बैठ के बड़की बतियावे वाली बिना पेनी के लोटा तो दोनों परानी अपने ओठलाली जौन ओरी चकचकबा लगी, ओरे पलट जाते ने। हाँ, तू तो बहुओ के जौनो ना छोड़त है, राजू। अरे। एकदम दिमाग है, एकदम तोर भेजा बहुओ खराब। अगर ऐसे न रहते, अरे, मेहर बसुआ होई गए हैं ना, तब इनकर भेजा खराब का कहली है? ठीक कहली है। कैसे मेहर बसुआ रे? हाँ, कैसे मेहर बसुआ? मेहर ठीक काट ला ना। कब से कहती, हथवा, हथवा अरे, लड़ाई ना करा भाई, साहब, हथवा दर्जन कह के बतिया। हाँ, तो मल्ली है। हम बात कर ना। मार, मार, मार। अरे बाप! अरे, लड़ाई ना करा भाई, ज्यादा, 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 ज्यादा। मार, मार, मार। अरे। तुरंत ही जाएगा। अरे, कमजोर है का रे? अरे, कह रे, कह रे। हाँ। ले। बस। अरे, लड़ाई ना करा भाई, ज्यादा, ज्यादा। अरे, घंटी क्यों का मारते हैं? बहुत मंदर। हमहू मार जानी थे। ए। हमहू मार जानू, हमहू मार जानी थे। अरे ना मार। देखा ये ससुरे के आगे देखा पल्ला मोड़ ले, तनको इज्जत बा। छिहतरी बहतरी कहीं के। बाप कम लौकल। हमरा चक्कर में मत पड़ी जानी। अरे। अरे दोनों जने पहलवान भाई हारिये चल के बस्तुन खूब हमने देखी बैठ के आराम से। तू जिन बोला। हैं? फिर अंगुरी देखौले। फिर अंगुरी देखौले से माई बने। काहे ना देखाई? काहे ना देखाई? तोहार खतला का? तोहार खतला का? केकर खात ही? अपने आदमी कमाई खतला। तो लड़ाऊ खात हूँ, लड़ाऊ खात हूँ तू। समझलू? ढेर जिन बोलू। हाँ। बात गरमाते है ढेर के। आदमी कमाई वाली माई भइल। खात हो ज्यादा ने। हाँ, तो गरमाई ना का? हाँ। हाँ? सारे गर्मी देखाओ। बस। गर्मी, गर्मी देखाओ। गर्मी तेन करे बाबा, देखा यहाँ पसीना आवत बाटे। पसीना पोंछ दे। देखला ना तू कैसे मारी ना। अब है हम जात सार लुक्खा सरवा ये झगड़ा लगाए वाला है ये। फोन लगाई अपने आदमी के और 108, एक सौ जौन 8 नंबर फोन लगा के ना तब बताई जौन तो मारे वाला, हमरो मारे वाला जाने। एक काम करा, तू जा अपने आदमी फोन करा, फट से फोन करा और जौन बुलावा। हाँ, जा चला बुलावा। ठीक है। छुए छावा के एकदम चली जाए, बहुत खतरनाक बढ़िया बा। ऐसे चपाबू तबे तू ठीक सुधरबू। ई दोगला ना लौकत है? अरे, ई तो महा दोगला है ये। हैं? ओकर शांति तैले, ओकर शांति तैले। अरे, ओकर घंटिया मार दे। फुट जा रे। जा, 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 ले, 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 तो ढेर मन बढ़ाला, कुत्ता कमीना कतौ के आए के घर में आग लगावत है। हाँ। अब तू कमात ना है, तब वो पटर पटर बोलत है कि तोर आदमी बैठ के खाली कैसे काले आन के गाँव के आए के बकचोदवा की तो बेड तोड़त है। कमाए धमाए जाबे ना करे ना, खड़ा रहिहन खाली सारा दिन। कमाए ना जाए? का कमाए जाले? तब ई कुल कहाँ से पाए है? ई कुल हमरे नैहरवा के देल है, ये एक दे देल है निपोर चरखा, वो आर्टिफिशियल। हम आऊ सोनरा कियन गइली ना, काला सोने खने, ई काले से पा सोने पानी चढ़ावला, हमरे अखियम धूर झोंकत है तू। ना है तोहरे शरीरिया में सोने के पानी चढ़वा दे, एकदम चमकत रहा। हाँ? बुढ़ाई गई ने, बैठल होंगन, कम से कम लाज लिहाज करा, बड़ जेठ बेटवा है, घरे के जिम्मेदारी निभाइबा कि ना निभाइबा तू? हाँ? हाँ। तै हमें ज्ञान देबे? काहे ना ज्ञान देई? मेहररुआ के ज्ञान तू सुनाए अब। अच्छा। जब उ कह दे रे मेहर बसुआ है तो तार भयो ना, तब उहे सुनबा तू। मेहर बसुआ है? तब चल घरे में मेहर बसुआ है। अरे, अरे, ये बाबू होंगन।